बहुरिया, कैसन खाना बनावत है? तनिको स्वादे नाहीं रहत है एम्हा। अम्मा, हम्मे तो लागत है तोहरे जीभ के टेस्टै खराब होइ गया बा। घर में तो ई खाना सबके बहुत अच्छा लागे, लेकिन तुहे तो तनिको पसंदे नाहीं आवत। अइसन तो नाहीं तोहरे जीभिया में कौनो बीमारी होइ गया हुए? एक काम करो, चलो डॉक्टर के देखवाए आई अम्मा। हे राम, हमार जीभिया खराब होइ गया। चल अच्छा, चल डॉक्टर के देखाए के आई। बताइए, क्या समस्या है आपको? देखो ना डॉक्टर साहब, हम खाना केतनो अच्छा बनाई दी, लेकिन अम्मा के तनिको अच्छा नहीं लागल। घर में सबके पसंद आवल, सब कहाला बहुत बढ़िया, लेकिन अम्मा तनिको स्वाद नहीं पौती। देखो इनके जिभिया में का होइ गया है। चलो जीभ दिखाओ। समस्या तो गंभीर लग रहा है। गंभीर बीमारी हुई गया? ऐसन कौन बीमारी हुई गया डॉक्टर साहब? हाँ, ये तो बहुत गंभीर बीमारी है, लेकिन इसका एक ही मात्र इलाज है कि खुद खाना बनाओ और तब फिर खाओ। बहू के हाथ का खाना मत खाना, तब जाके इस बीमारी से आप ठीक हो पाएंगी। अरे नाहीं नाहीं डॉक्टर साहब, हमार बहुरिया तो खाना बहुत बढ़िया बनावली, लेकिन एकर तारीफ यह नाते हम नाहीं करित कि कहूँ ये हमरे सर पर ना आके बैठ जाए।